ढूंढ है, एक दिन पटाई लेकर कमवा उमवा कुल हम कई लेत है, एक दिन पटैबे करब। कई के पटी कैसे नहीं? देखी, चली रखे रे, ए, ससुर का ठक ठक लगत होगा। देखा पूरा मालिक चक्कर में का का करे खोट। अरे बाप रे बाप। कहो जीजा। हाँ साली। केथा बदे में घरे लिया जात है? का करी, तहार दीदी चल गई बम्बई, अकेले घरा मनवा ना लगत रहा, हमने तबे कहली चली सढ़ुआइन के लेके चली। तो अपन मनवा लगावे बिदा हमें लिया आवत है। हाँ, वो। अच्छा ए जीजा। हाँ, बोला ना। ई पहले बतावा। हाँ। तार घरवा कितना दूर है? बस कैसन जंगले थोड़का जंगले दूरी हो। उन्हें अगवा वाला रोडवा बंद हो गल है ना, बनत है। कैसन गड़िया चलावत है तनी जीजा? कस के पकड़ा तबन गड़िया बद का हवा के तरह चले। चला। के सढ़ुआइन इतना कस के पकड़ लो, दहिया में करंट लगत है। अच्छा जीजा, इतना करंट लागत है तो है? हाँ हो। अच्छा। देखा सढ़ुआइन, चलो तू घरे ना। हाँ। बाऊ के तनी जाते तुरंते पैर वैर रख लिहा। अच्छा और जीजा। बाऊ देखा हमार बहुत खड़ूस है। हाँ जीजा। ना? हाँ। उनसे ज्यादा दूरी दूरी रहा, ज्यादा चिपका उपका मत। अच्छा जीजा। गोर माल देख के ना, हाँ। तुरंत चिपक पड़े ना। अच्छा, तोर बाबू ऐसन है? हाँ, हमार बाबू ऐसन है, थोड़ा हाँ, अच्छा जीजा। मैनेज कर लिहा। हाँ। और दिन भर बाहरे काम करू, रात के हमरे लगे काम करू। दिन भर बाहरे काम करू, रात के हमरे लगे काम करू। तब से तो जीजा तू बहुत खटनी खटवाइबा हमसे। हाँ हो। कैसन करंट मारा था धक्का? अरे करंट बाऊ है, तनी बाऊ को। ब्रेकर ना लगा है का तोहरे गड़िया में? लगा, लगा। लगा है। थोड़ा। कहाँ तोहर बाबू हैं? वह समूह खड़ा है। सार कौने के लिए आए कवत बा? अब आए सारे के बताई थी। ई तोहर बाबू राम बाबू, के उजरका पान कहाँ से निकल? हमार छुट्टी संभाल नहीं। अरे बाप रे बाप, का करे ये लइका है? अरे काली हमार मजदूर चल गेले बम्बई ने। हाँ। काली मनवा अकेले ना रहता, घर काम धंधवा के करी? अरे घोड़ऊ सारे ये हथियारवा रहे चपहरब ना। अरे बाबू समझत ससुर ना, अपना चर्जी ना बनाए खा सकला। खाना पीना के बनाई? देख, हम खाना पीना बनाए के कमाई की। तू चली अइलू बैठ के। का करी? जीजा हमारे कला खटिया त हम देखा। जीजा, बड़ी जीजा वाली भयल हो। का करी? अच्छा, तै घरे में जो, तै घरे में जो, ओके यहीं बैठाए दे। अरे नाही बाबू, ई कौनो बात थोड़ी भाई। अरे जो अरे भाई बर्तन रखा हम आगे के। आयो रे माँ। बर्तन धोए के ना। अरे ओके चला, तई बैठे, चला घरे। अरे तई बैठे दे सारे, ओके हाल चाल लेवे दे बे। पानी उनी ना पिया दी तनी। जो पहले बर्तन धो, जो। अरे बाबू, पनिया जो। पिया ले, सबेरे ससुर चाय काली बनाई रखे हो। बैठ। बैठ, तू न का छटका तू बैठा। का? ये बतावा। हाँ? तुम्हें का कही? साली कही कि का कही? अरे जैसे हमरे लइका के साली रखबू, हमरो लगा। तोहर दिमाग उमाग तो ठीक है, ज्यादा बुढ़ाई में सठियात है का? खूब ठीक है, जंतु ना पुरान चाउर जितना पानी पावल उतना ही खिलाला। ए, अपन जवानी संभाल के रखा, नहीं तो तोहर बुढ़ाई दाई में काम ना देही, समझ गए कि नहीं? बुढ़िया मर गई हो बहुत दिन से। तो का करी? हो, अब हमहू अकेले रह रहे, देखा हमहू से काम हम होत ना कुछ। तोहर बुढ़िया मर गई तो हम तोहे सुख देही, हैं? हम तोहर बुढ़िया लौकत है? अरे तो अब ओकरे संगे चल अइलू तो अइलू, तब ये चार दिन रहबू तो हमरे ही घरवा में रहबू, दूसरे के रहबू? ई ना, तो उनके संगे आए है। तो हम तोहर बिटिया भए कि तोहर सढ़ुआइन भए, का है? अरे तो अब जानते हो, बुढ़वा के मन तई तई फरकबे कराला। फरकी ना तो हम फरकवाए दे, तोहर कुल बुढ़ाई बिगाड़ दे, जाना कि नहीं, होश में रहा। अरे बाप रे, करंट मारत बा। अरे कली कहाँ से लेके आयल, बड़ी टाप वाली आयल है। अब एने घरवा के सारे के, ओके सारे के रास्ते का सरवा लिया आयल। चलो, वो ससुर चल रही हैं तो हम तो नहीं फंसाई ले। चाहे हम चली तई खेत ओत देखे आई आपन। चला ठीक है सढ़ुआइन, जाते तनी हम सब्जी से मार्केट उर्केट सब्जी उब्जी ले लाई। हाँ जीजा। और कारे बाबू से थोड़ा बच बचा के रहा, चुपका उपका मत, बर्तन है, बर्तन को धोला। ठीक है सढ़ुआइन, चलत ही ना। ठीक बा। ठीक। ठीक बा जीजा, जा। ठीक। हमार जीजो लागा था कि हर घड़ी गायबा रहल करत थे। अब लिया हम ये केथा बिदा और अपने जाके गायब हो जाते। एको बार ना कहत हन कि चला सढ़ुआइन तोहू के मार्केट में लिया चली, चाट चाउमीन खिया देही। यहाँ देखा थी बुढ़वा का नियत खराब हो जात है। रहब। चली देखी खेते में। आयो रे माँ। अरे बाप रे बाप। सही पैटर्न मारे बा। अब एसे अच्छा एके सेटिंग करे कौनो जुगाड़ नहीं रही। एके सेटिंग कै ली चाहे जैसे। देखी। अरे हे सढ़ुआइन हे। का हो? अरे हटा, हम बर्तन माज देत हई। अरे नहीं बाबू, रहे दा, तू बर्तन माजबा बुढ़ाई में। बाबू जिन कहा। आयो रे माँ। कहत ही हट, हम बर्तन माज देते, मेहमान आए हैं, जाए के घरे में बैठ, चल। कैसन इधर उधर हाथ लगावत है? अरे कहत ही तई, हट जो, एक बर्तन सर्तन हम माज दे, टेंशन मत ले, हट, चल घरे में। माजा, जा, खाली हमार काम कैल कर बस। गइल हथियरवा, जा, गइल हथियरवा छोड़ के। अरे बाप रे। रे ससुर कई लियायल माल तो बड़ा अच्छा सरवा खोज के। कहाँ गए? देखी सारे के धो ढाई दे कुल। ओके पटैबे करब। आयो रे माँ। ससुर लियाए हैं अपना भी दे काम हम बनाई। आवे ना ससुर के। बस, गई। धो ढाई, एक दिन पटाई लेकर कमवा उमवा कुल हम कई लेत हई, एक दिन पटैबे करब। कई के पटी कैसे नहीं? देखी, चली रखे दे। ए, ससुर का ठक ठक लगत होगा। देखा पूरा मालिक चक्कर में का का करे खोट। आयो रे माँ। अभी तक जीजा हमार आए नहीं, इधर तो उनकर बाऊ ज्यादा जवानी के जोश में मतवास गए। ला, ला, पनावा मुर्गा उर्गा लिया ली बाजारे से, और ई का कर तू बैठ के? का करी, तू तो छोड़ के चला जाता है बाजारे, का यहाँ अपने बाबू का सहूर दे। बाजारे ना जाब, सामान ना लियाई, त के लियाई समनिया? अपने बाबू के भेज दौल करना, तो तू कहाँ जाते? बाबू बुढ़ा गए, बाबू घर दुआर पर चाय बैठ के। तहार बाबू बुढ़ा गए हैं, प्यार मोहब्बत करे में ना। हाँ, प्यार करता ना तुमसे। अब आया बुढ़ऊ का आज बतावा थी। कहा तो हमरे को बस ध्यान देवल करा, हम कुल काम कर दे, जतनी बर्तन माजे, वहाँ आके बर्तन धोए हैं। बर्तन धोता ना? और का? अरे बुढ़ी माई, आज तक तो हमार मैडम रानी कबो बर्तनवा ना धोए। अरे, ई तो नाक कटवा दिए हमार बाबू। नाक कटवा ला, अच्छा, ई चला बनावा, आवे दा बाबू बतावा थी ला। अरे बाप रे बाप। हाँ, बेटुआ घर ही में चला गया, पता नहीं देखी। चली तई अच्छा आराम करी। अरे बाप रे बाप। देखी। पता नहीं, सरवा कब जाई, पता नहीं का करत सरोहिनी के संगवा। अरे माई, का भगवान सूरज दादा, तहूँ धई के चपहरे हुआ, यहीं जहाँ खटिया हमारे, वहीं आ जात। भाई, हो सरवा, गयल है ये ना। आयो रे माँ। अरे, तो नट हम पटाई छोड़ब। बुढ़िया ना हो, बड़े दिन से ससुर का मूड बनल बा। अरे बाप रे बाप। अरे सढ़ुआइन, का बनावत हो? अरे जीजा। का बनावत हो? जीजा, तारे मनपसंद का पकौड़ी। अरे तो हमार मैडम ने, तारे दीदी मतलब, बहुत प्यार से मैं बनाए खियावत तानी, बहुत मनपसंद हमार चीज बनैलू। अच्छा जीजा, तू हमसे प्यार करे लग ना? बहुत ज्यादा, अपने दीदी से मत बताया बस। सही में? सच्ची में। हमसे प्यार करेला? हाँ हो। हाँ। तब हमहू के लिया चलबा ना जहाँ जहाँ कहा? हाँ, जहाँ कहा वहाँ लिया चली। सच्ची में? हाँ। लेकिन आज तो हम पकौड़ी बनावत ही। चला, कल चला, का दिक्कत है? पकौड़िया निकाल। हाँ, निकाल ला हो। जीजा कहत रहे कि हमके कहा कि ले लिया चलता, हमके शाही पुल घुमा देता और किला उला घुमा देता। अरे चला, एकदम कहा ना घुमाई हो। सच्ची में? तहरे लिए तुम्हार पूरी जिंदगी भरल हो। अच्छा। कहा थी? हाँ भैया। एके देबू? का हो? अम्मा। नहीं, चला, अच्छा, ठीक हो। ठीक बा। ठीक हो। हमार जीजा बहुत नागा थे। हो का? बाबू, ए बाबू, बाबू। आयो रे माँ। तोहार तबीयत ना डाउन हो का बाबू? अरे, इस घरवा सारे जब से सढ़ुआइन आइल हो, तब से घर ही में है। अरे नाही बाबू, बताओ का भेल, तुम का भेल? राती से चार चक्कर जा चुकली लेटरिन। नहीं तू ससुर का करत हुए? जो अच्छा दवाई ववाई हमार जा दिला, मेडिकलवा पे से दवाई लेके आओ, दिला बाबू ना। मेडिकलवा मत जाए। हाँ। वहीं टेरी मोरवा खेमौरिया मौरिया कई खउन। अविनाश भैया के का? हाँ, वहीं अच्छा, दवाई लेके आए, वह ठीक देत है बेचारा। ठीक है, ठीक है बाबू। हाँ, ठीक है। मेडिकलवा पर लूट लेत हैं। ठीक बाबू, हम जात ना। अरे जो घरवा गइलेन ससुरा, आज काम बनल ह। आज इनके हम, अब चलत ही इनकर हम बहती गंगा में हाथ डुबोई। आयो रे माँ। चली देखी थे। अब तक खाना वाना बन गए, अब चली जल्दी बगल नहा धो लेई, जीजा लिया जाए कहे हैं किला घुमावे बिदा। अब चला थी किला घूमा। अरे, कहाँ जात? I love you। अरे, अरे। कैसे I love you? I love you हम बोला था। हाँ? तो हरदम चला बुद्धि हरियर करती, बाहरे चला। अरे, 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 तो हम ठंडा करत अरे। है। नदी गाड़ो कहीं का, तू आई के हमसे प्यार मोहब्बत करत है, बूढ़ा, अरे, अरे, अरे। प्यार मोहब्बत करत है, मुँह फुकौनू धाई अरे। नाती तोरे लाज शरम ना लगत है, तोहर अरे, भाई अपना अरे, देखा था, ये हमारे बताओ। उम्र के लड़की से का बताई? का बताई तू आज के बाद हमसे अरे, बिल्कुल हमारे हम जानती ना। का हो? लिपोट बराबर कर दे। लिपोट के बराबर कर दो, हमारे पास कर दे। काम करवा मारत हाँ? कौन अद्दी गाड़ो धजरुक नाती? हाँ? हाँ, आज तोरे बेटा के ना, अबे ना, अबे ना, घोड़ा सारे के देखा तो आपने। ना देखा था। अरे, अरे, मोहब्बत कर, मोहब्बत कर, हाँ? अरे बाबू, अरे, अरे, बेचारी, अरे, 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 घोड़वा के सारे का लिया है। अरे, देखा तो ठोक के पिछवाड़ा लाल कर दिया। अरे, तू देवी है। जाए कैसे पकड़ के कहते I love you? बताइए, I love you. अरे, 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 घोड़वा, आवाज ससुर, आवाज ससुर, हिस्सा लेबा, दे ही लेबा, प्रॉपर्टी के नाम। तू पहले दबा इसे हमरे अरे, घोड़वा के सारे। हाँ? अरे बाप रे बाप, मारा था सारे तूने मिला नहीं। अपना चापट बा, ठरुआइनिया चपावत बा। करे गोरवा सारे। तोहार इतनी एज हो गई, ये बताओ तो, एकदम। हमसे परमिशन लेके लिया रहे का? अरे सारा इल्जाम लगावत बा रे। अरे बाप रे बाप। हाँ? दोनों मिला यक्का हो गए, बात चला मान नहीं। हाँ, सही है। सुनता माई बतावा दी, खाना पानी कुल तोहार बंद करवा दे। हाँ। चला, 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 घरे की चला। कहाँ चला? ये पहले बतावा। हाँ, चला गए रहा। गए रहे बाबू के दवैया है ना, डॉक्टर ना मिलना है, काना सने। अच्छा, तो बाबू तो दवाइया ने भेजे हाँ, रहे? उनका पेट झरता है ना। उ बुढ़वा ना, हाँ। प्यार मोहब्बत करे बिना तोहे बहाना के भेजा सा। अरे मोरी हाँ, माई। समझ गए? चला ठीक है, अब हम बस छोटुआ के माई आ जाए। आप कहाँ जात है? अरे तहार दीदी का आने जाती ना। हमार दीदी आवत है? हाँ। अरे हम बताए ना, सॉरी, सॉरी, हम तुम्हें बताए ना। दीदी आ जावत थी तारे। तब हमार काम, तू तो हमसे कहे रहा, प्यार करा, मोहब्बत करा, किला घुमाई। तुम्हें चुप पहुँचावे रहा। जाम ना, तुम्हें पहुँचावे जाम ना, वही दिन घुमाई, तुम्हें छोड़ दे। अच्छा, अब दीदी देखा तो है टूटी, काहे घबरा है? नहीं, नहीं, चला ठीक है, जा, जा, आने होंगे ना। जा।